भैया, कनौलाल भैया, अरे तू बारात से लौट के आयो तो तू का अंदरे रहबो? का बात है, बहुत थक गयो हो? ओ कनौलाल भाई। का बा हो? अरे नंगा भाई, का बात है? तू बारात से आओ, तोहार दर्शन दुर्लभ होइगा, कहाँ रहे हो? अरे कपड़ा बदले में बाझा रहन हो। हाँ, कपड़ा बदले में बाझा रहन। नहीं, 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 ठीक कियो, कपड़ा लत्ता अपन चौपट के धइ दियो है जुगिस्सा से, फिर कहूँ आवे जाए क होए, कहाँ अतना जल्दी कपड़ा बनवाए मिली? हाँ हो, कपड़ा की इज्जत करे चाहिए, बहुत जन का देखा कपड़ा सटर फटर बहाई दिया था, कपड़ा बहावे चाहिए। और बताओ, सब निपटि गा? हाँ, सब निपटि गा, भगवान के आशीर्वाद से, तोहरे सबके बड़ा बड़कवा के आशीर्वाद से सब निपटि गा। का करी, हमका जिम्मेदारी हिया के दिए रहे लुटावन भाई, नहीं बारात हमहू चली। लुटावन के सरपुते बियाह रहा, लेकिन मनई मनई, एका जान लियो, मनई मनई आपन जिम्मेदारी निभाई नहीं। बारात हमहू चलित और हमहू देखित और मेर मेर के हमहू जौन हुआँ बनवाए रहे तिवारी तौन खाइत पी। यही मेर खवाइन के पेट गड़बड़ाई गा हो। हाँ, आने तब से लइके लोटा दौरे हन। तोहार तबीयत खराब होइ गए? ओहो। बड़ा स्वागत किहे तिवारी। हाँ, पानी पत्ता आवा, पहिले पानी पत्ता पिया गा। ओकरे बाद में घोरौर होई गए कि चलो द्वारे पूजा कराओ, द्वार चार होई गा। ओकरे बाद डाल साल जाए के रहा तवन गवा। और बताओ। सवेरे पहाड़ जलेबी और छोला भटूरा। हाँ, ई सब नाश्ता दिहिन सुबेरे पहाड़। लाई लाई डब्बा सब बरतियन से कहिन कि जाओ मैदान निपट के आओ, उधर मैदान से निपट के आए मनई दतुइन तूर तूर, जब तक दतुइन करता है तब तक नाश्ता आइगा। हाँ, नाश्ता पानी करे के बाद में यहाँ बासी वासी खाए गए आपन। सब निपटि गा, बर विदाई होई गए? बर विदाई होई गए। विदाई उदाई पाव रहा, नहीं पाव रहा? अरे हमहू पायन विदाई, हाँ, हमरो सबके विदाई भय। 100 रुपया पाए ना। अच्छा, 100-100 रुपया पायो, वाह। ए, बहुत जीवगर है हो। हाँ, तिवारी बहुत जीवगर है। बड़े भागशाली है लुटावन और दुई परानी भागशाली हो, बड़ा सर सामान पाइन। खूब पाइन, खूब पाइन। हाँ, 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 सही कहा तो खूब पाइन। ओहो। अस नाई पाइन। अभी जवारी में कोई नहीं पाइस, इतना सर सामान लदाए दीन हो। हाँ, मारे बर्तन के, मारे बर्तन के भंडार भरि गा। अच्छा। और मजरू लाल अपना जंजीर पाइन। हाँ, सीकर। चैतराम पूत कुछ पाइन, सही वाला बने रहे? अरे चैतराम पूत के ना पूछो, घड़ी पाई गा। हाँ, घड़ी पाइसी, रेडियो पाइसी। अच्छा, तब तो गठी का उड़ के। वाह! नगदू पाइसी। हाँ, रुपया पाइसी, हजारन रुपया पाई गा होई। हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आज तक लुटौनो अतना सामान नाहीं पाइन, हेठे जवान बनाए आई है, दुई परानी वहू गज गज है हो। कुछ लुटावन नाहीं पाइन, पाइन मजनू लाल। बतिया तो सही कहा तो, जब तक निभात है तब तक निभात हो मजनू लाल, जौने दिन जाए लगिहैं, और ऐसे जइहैं ना, ऐसे जइहैं ना। हाँ, उनके बाप महतारी दिहा है भाई, लुटावन के कौनो आद औलाद तो है नहीं। तो उनका तो दिहा है। हाँ, और हमका तो लागत है अंदर अंदर गोदनामा लिहा है दुई परानी। 4-7 दिन के खुशी है, ओकरे बाद जब वो लेके चला जइहैं, तभी खुशी हेराई जाई। ऐसे ना चला जइहैं मजनू लाल, मजनू लाल रहिहैं। हाँ, सेवा करिहैं दुई परानी। धना लुटावन नहीं पाई। बिना जाने समझे सब मेर का बतुआए ना चाही। हाँ नंगा, आग ना लगाऊ, कहूँ ना जइहैं वो। एक काम करो, हाँ, थोड़ा आराम कर लियो, ओकरे बाद संझा का आओ, तू सब कुछ बातचीत करे। अबहीं तो जाबे लोटा उठाए के एक बाजी और मैदान, और हुआँ से आइब आराम करब कुछ देर, थका हम, ओकरे बाद संझा का अइबे तोहर मामला सुनबे। जाई थे फिर हम। हाँ, तोहार इंतजार करबे, आयो जरूर। जाओ, जाओ, जाओ। चले नंगा मिसिर। का भवा रे? का भवा? काहे रोवत हो? ये देखो, ये शीशा फूट गया। अब का होई दादा हो? हाय रे दादा, का भवा मरी कटो बताइए हो? ऐसे किन, ऐसे किन, मैं लुक नहीं पाए, मैं गिरा, फूट गया। हाय दादा हो। तुसे पहले न कहा रहा, तुसे पहले न कहा रहा, ओ भैया, नीक नीक पावे कहूँ परे ठने कुछु, या नाते बाते में जाओ तो पहिरे हो, तुहिन तो मरी कटो पहिर के गयो रहा। या शीशवा चिटक गा। हाय दादा हो। तू का देहू पकड़े रहे, काहे तू पहिर के गयो रहा? तू सबका देखावे गयो रहा कि हम गए ना हुआँ बियाहे में यहाँ पायन है? हमार मन कहिस कि ला सबका पायन है तो दिखाई दे। हाँ, वहाँ देखावे गए ना। देखावे गयो रहा मरी कटो तो और का हुई? देख लियो हमार घड़ी पोरी नहीं, देखो उनके बहुत बड़ा नुकसान करबे। हाँ, उनके खेते में इंजन बांधा रहत है, वो गई देखो उनके का करी थे उनके इंजन में। हैया कटो, तू का करे गयो रहा? तू सरापति हो। ऐ नहीं समझती हो कि हाँ, हमार घड़ी फूट गए, हम ऐसे दुखी हैं, तू ऊपर जाओ, दुखी ना करो, मैं के जान लेवा। मनई नीक नीक बराती से आवत है, अपने घरे रहत है। हाँ, वैसे वो के थका लाग रहत ही, हरारत रहत ही, कम से कम आराम करे के चाहिए, तुका सोवे के चाहिए, वहाँ रात भर जागे रहा। लेकिन मरी कटो तू लेके अपन घड़ी और पूरे गाँव मा गए रहे, चक्कर काट काट पूरा देखावे सबका। ये बरबर बरबर करे लागत है, समझत नाहीं कुछ। कुछ तो के लेव मरिकटऊ, नीनी धरी रहत है, कहूँ आवतो जातो तो पहिरते हो। हाय दादा हो। काहे तू बोलती बहुत? जाओ, चला जाओ, और निहोरन जिज्जी से बताइ दिहो, और अपने दादा से बतायो। हाँ, कहि दियो कि हमार घड़ी फोड़ डारिन ही। हाँ, हाँ, सही कहा तू, जाई तो लुटावन दादा के देखाइ देबे। हाँ, लुटावन दादा जरूर बताइब, हाँ। जाओ, बताइ के आओ, और मरिकटऊ ओकरे बाद मा आओ घरे, खाना खाइ ली। हम हुआँ खूब खाया है ना, हमरे भूख नाहीं है, हाँ, खूब खाया है ना। नाहीं खाए के तो पूरे गाँव घूमेउ ना, जाओ उनका, जाओ बताए तो दियो, कम से कम जाने तो रहे भाई, उनके सरपुते क ब्याह में पायो रहा, उनसे जरूर बताओ। हाँ, बताए को जल्दी आयो। ओ हमार भैया, तू सब वीडियो देखत हो, लाइक कइ दीन करो, शेयर कइ दीन करो, जे चैनल पर नया आए हो तो सब्सक्राइब कइ लियो। हाँ, हमका मुहात हो, हमरे झिनकन का मुहात हो, तो ये सब कइ लियो। हाँ, और बगल मा घंटी है, वहका दबाइ लियो, ताकि जौन कुछ हम बनाई तुका सबसे पहिले मिले। ना करो, हमहूँ तो तुका सबका खूब मुहाइत है। हाँ, बिच्चे में यहाँ दिक्कत हो जाती, तबीयत खराब हो जाती, एके कारण वीडियो नाहीं मिल पाइस, लेकिन ये ना जानो कि वीडियो बनाई बंद होइ जाई। हाँ, तोरे सबके खातिर तो अतरा मेहनत कीन जात है। वीडियो लाइक कइ दियो, नाते बाते में अपने भेज दियो। हाँ, और खूब खूब देखा करो से फिर। नमस्ते।